अम्मा, हे अम्मा, अम्मा, कहाँ गए हो? अरे जानू, आपकी अम्मा कहाँ गई? अरे तै ना बोल, मुंडी नीचे कइ ले। काहे जानू, मैं क्यों ना बोलूं? क्यों मुंडी नीचे कर लूं? अरे पगलिया, तै ना बोल, नई नई दुलहिन है, अबहीं शुरू शुरू में थोड़ा थोड़ा शर्मावा जात है, मुंडी नीचे कइ ले। अच्छा, तो मुझे यहाँ शर्माना पड़ेगा? हाँ हाँ महारानी, मुंडी नीचे कइ ले। ठीक है। अम्मा! का हुआ रे कलुआ, काहे नटई फारे है? हरे राम हो, गोहार लागो, ई तोरे संघरिया बिटिहनी कवन हुआ रे? अरे बड़की अम्मा, तू पहचान नाहीं पायू का? अरे दहिजर के पूत, हम पहली बार देखी तो कैसे पहचान लेब रे, बिना कुछ बताए? हरे राम, हमार बड़की अम्मा कितनी भोली हैं। अरे बड़की अम्मा, ई तोहार बहू हुआ, हमार मेहरारू। हरे राम, बहू? हाँ बड़की अम्मा, हम भगाए लायन है और कोर्ट मैरिज कइ लिहन दोनों जने। हरे राम हो, कलुआ के दादा कहाँ गए हो? देख ले कलुआ कारनामा। भाग रे कलुआ के माई, हमरे आगे मत भाग तो। मारी सारे के दुई चार लाठी मार मार के मार डारी, मारी के नाव बोर दिहिस बनवारी पाड़े के। हरे राम हो, बचाओ हमें केहू। अरे हम हई जानू, हम हई, तू चिंता ना करो। हे ससुर जी, बस बहुत भा तोहरे आपकी। अब हमरे जानू के हाथ ना लगा सकत हमरे सामने। अरे भैया बची गएन, आज मेहरारू बचाए लिहिस, नाहीं तो मार डंडन के अब्बे पिछवाड़ा लाल होइ जात हमार। वाह रे इंग्लिश वाली मैडम, ये जानू के हो रे, केका जानू कहत है? अरे अम्मा, हमहीं जानू कहत ही, हमहीं हुई जानू। अरे वाह रे जमाना वाह, बताओ सास ससुर खड़ा है और सबके सामने जानू बाबू सोना करत ही, इतनो शर्म लिहाज नाहीं रहि गए। हम बताइ देत हई, हमरे जानू के केउ हाथ नाहीं लगा सके, समझ्यो? का रे कलुआ? हाँ बड़के दादा। कैसन बिटिहनी भगा के लाए सरवा, टपर टपर हमरे तोरे बीच में बोला करत ही। अरे मेरे जानू को कोई ऐसे मारेगा, मैं ऐसे देखती रहूंगी? शाबाश, धन्य हो ऐसन मेहरारू कि आज मार से हम्मा बचा ले, दादा के, नाहीं तो दादा के डंडा बरसी जात हमरे ऊपर। का रे कलुआ जोरू क गुलाम, मेहरारू के पीछे जाके लुका के खड़ा हो गया सारे। यार, आ सामने आ, हमरे आ। नाहीं बड़का दादा, हम सामने नाहीं आइब, आइब नाहीं अगवा ना तो तू मारी बैठबो हम, हम जानित है। अरे सारे, त कब तक लुकाबे मेहरारू से? कबो न कबो तो सामने अइबे करबे। नाहीं बड़का दादा, हम हमेशा अपने मेहरारू के आगे पीछे लगा रहब कि तू हमें मार ना पाओ।